और भैया? और सब घरे हैं भैया। सब ठीक है? कहो गाना भैया, भैंस ले का कलिया पकड़े आवत रहे? हाँ भैया, मंगरवा चंदिकन से खरीदे है। हाँ। मात्र 20,000 रुपया। और सुना, जौन भैंसिया है ना, कि ओकरे ऊपर से पलंग डाल दिया। अब 15 लीटर है जो निकल खड़ाइला, अब 15 लीटर है जो निकल खड़ाइला। एक्के थन के कमा लिया, और तीन थन ना पड़वा गलगलावत है। चुप रहते हैं यार। जाना भैया, हमरे पास एक ठी इतनी बड़ी भैंसिया है, न चारा लागे के है, न भूसा लागे, कौनो मेहनत ना आया है। हमरे सथवा खाना खात है, अब बेटा हमरे अपने लगे सोवाइत है। अब कुछ नहीं, संझा की पहुंचा, 20 लीटर यह टाइम, 20 लीटर वह टाइम। का हो? घलघलाए के दोहि ल्या, आ पूरा एकदम आजाद करा, कौनो टेंशन। चुप रहा यार काका, इनके का सुनत हा? हमरे बाबू एक ही मशीन ले आए हैं, यह कहती है बरसिनिया डावा और यह कहती है घल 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 दूध है निकरत है। यह ना जौन सरकारी टंकिया बनी है पनिया वाली, डायरेक्ट सप्लाई ओहमा करा दीन है, पूरा गांव टोटी खोला दूध पिया। कुछ भी, कुछ भी। पूरा गांव आजाद हो गया है दूधे से। भैंस वैंस तो नान भैया हमरे लगे, लेकिन हमरे भैया न जानी कौन पियरा बोझ देहे रहन अबकी। 32 किलो पियरा लई गए भैया पेरावे, और 36 किलो तेल लई घरे आए। कुछ अपनो बतउबे चाचा कि नहीं? का बताई भाई, हमरे पड़ोसी हाँ। एक ठी बकरी ले आए बा दिल्ली के लगे से। अच्छा। जौन बकरी है वो दूध तो नहीं देत भाई वो। हाँ। हाँ, लेकिन बाकी सारा काम, केहू रिश्तेदार दुआरे आई गए, कहे, "मम्मी, मौसिया आया हैं।" कहो काका। पानी पिए के लिए आवा इनका, तुरंत पानी पिए के लिए निकल। एक दिन हम चला गए दुआरे, तो कहे, "मम्मी, काका आए हैं अपने पड़ोसी, पानी पिए के लिए आवा।" भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। कहो काका, उन्हें जौन तोरे बगल के पीछे कइतिया है? हाँ हो। चला एक दिन वहू चल पे। ले आए हमके एक बकरी तो।